कब से इनका हम इतना चिल्ला चिल्ला के कहत है कि खाना बना दियो, खाना बना दियो, हमका नेताजी के रैली में जाए के है। तू हमार बतिया काहे के नाहीं सुनत हो? चुप मार के बासी रोटी और भात रखा है, वही खाए के नेताजी के रैली में जाओ, चले जाओ। अगर ज्यादा आफत मचाओगे ना, तो जान लो कि मनई बनावे में तोहें देरी नाहीं लगी हमका। अरे तो प्याज और नमक कुछ देबू पानी वानी लाए के तब खाए ली कि ऐसे ही खाए ली? यही जान लो कि हम नेताजी का बहुत खासम खास आदमी होई। अगर हमरे साथे ऐसन व्यवहार करबू तो जान लो तोहरे लिए बहुत महंगा पड़ जाई। अरे बनवारी भैया, इतना देर कैसे कर दिए हो? अरे जानत हो कि चुनाव के माहौल चलत है, तुम्हें ये सब तैयारी खाए पी के पहले रेडी रहे के चाहिए। बताओ, अब नेताजी के रैली का टाइम हो गया है, अबे तू खानो भी नाहीं खाए हो। अरे ये सब काम तुम्हें पहले न कर ले चाहिए ना। अरे काका, थोड़ा वही पानी वानी पिए के चक्कर में थोड़ा सा विलंब हो गया है। अरे ये सब रैली वैली में हम देर थोड़ी नाहीं करत हैं। अरे बनवारी भैया, तुम्हें चाय पानी के चक्कर में पड़हिन के नाहीं चाहिए हो। अरे जान लो कि तोहरे हाथे में 5000 वोट बाटे, अब ऐसे लेट करबा तो नेताजी कैसे जीती जइहैं? अरे कम से कम तोहरे हाथे में 5000 वोट बाटे तो उनकरे साथे तू टहरा, प्रचार करा। अब तू चाय पानी पिए के चक्कर में बताओ ऐसे लेट करबा तो पता लग प्रधान जी के 5000 वोटवा नाहीं मिल पा तो गड़बड़ाई जाए मैटर ना। अरे यही जान लियो कि नेताजी के पात्र बने के खातिर बहुत पापड़ बेले के पड़त है। हम तो कहित है कि सुबेरे में अगर सोए के उठो तो उनकरे मुहारे के लगे जाए के आपन मुंह धो। अरे हम तो कहित है कि उनकरे तू घरहिन रहावा करा। जैसे मान लो अगर नेताजी कतौ जाए लगे तो उनके सुरती बना के दे दियो, आवे तो लोटा का पानी दे दियो, उनका बर्तन वर्तन माज दियो, उनका जूता वूता पॉलिश कर दियो, और अगर जूता सही से साफ ना हो तो जीभिए से चाट के साफ कर दिया करो। अरे ई सब करबो तबे जान लो कि नेताजी के बहुत खासम खास आदमी रहबो। ये जान लो कि नेताजी के पात्र बने के खातिर इतना आसानी वाला बात थोड़ी नाहीं होत है। अरे ई सब परेशानी झेले के पड़त है भैया बनवारी। अरे काका, तोहें तो कुछ बात मालूम रहत नाय, बस वैसे ही टपर टपर बोले चालू कइ देत हो। अरे ई सब चीजिए तो हम बहुत पहले ही से करे चालू कइ दिहे बाटेन। अरे जब से जानेन कि नेताजी संसदी के चुनाव लड़े वाला बाटेन, वही दिन से उनकर ई सब पोछा फोछा मारे चालू कइ दिहन। हम कहे ई सब करे रहब तो नेताजी हमरे ऊपर बड़ा खुश रहिहैं। अरे यही जान लो कि अगर नेताजी अगर लेटा ओटा रहत है ना, तो कड़ुआ के तेल लइ जाके उनकर हाथ दबाई देत है, उनकर पैर दबाई देत है। अरे हम जानत बाटी ना, अगर नेताजी अगर जीत जइहैं, सांसद बन जइहैं, तो छोटका सांसद तो हमहीं रहब। अरे भैया बनवारी, तोहार नखुनवा बहुत बड़ा बड़ा बा राजू। अरे हम तो कहित है नखुनवा थोड़ा बनाए लियो, पता लग नेताजी के जैसे मीजत उजत रहबो। अगर नाखून अगर कभू गलती से अगर उनका शरीर में लग गए, तो जान लियो इतना कड़क अगर गर्मी पड़त है तो पाक ही जाए उनके, पाक ही जाए तो बड़ी तकलीफ होए उनका, यही के मारे नखुनिया काट लियो। अरे हमका ई सब न बताओ काका, अरे यही जान लो कि जब हम उनके मीजे जाइत है तो अपन नखुनिया अपने दतवई से काट काट के जान लो एकदम छोटा कइ देत है। अरे हमार दतवा कम चुकिल थोड़ी नाहीं है। अरे ई सब के हमके ज्ञान बहुत है, हमका ई सब बारे में न बताओ। आज तो भैया एक चीज एकदम से क्लियर होइ गवा, तू नेताजी के साथ रहत रहत चापलूसी और धोखेबाजी करे बहुत अच्छी तरीके से सीख गए हो। हमके तो एक बात ई समझ में नाहीं आवत है भैया बनवारी, जैसे तोहार घर के मेहरारू है, ओके तू कोनो काम कहत है, तू करबे नाहीं करत, और जौन गउवा में तोहार 5000 ओटिया बाटे, तू ऊ कैसे दिला देवा नेताजी के? हमके यही बात नाहीं समझ में आवत है। अरे काका, अब तू इतनो नाहीं समझ पावत हो। अरे हम कहित है कि कहा में का जात है। अरे अब ओटिया के केका देत बा, के नाहीं देत बाटे, उ नेताजी का पता थोड़ी नाहीं चली। अब हम कहत बाटी कि हमरे हाथे में 5000 ओट बाटे, तो जान लियो कि उन हमके खर्चा पानी दे देते हैं, सब्जी उब्जी लावे के खर्चा पानी हमके दे देते हैं, यही तो हमार घर दुआर पूरा चलत बाटे। और तो और, उन जब 200 आदमी के बीच हमरे कंधा पर हाथ रख देते ना, तो जान लियो हमका ऐसे लगत कि हमहिन प्रधानमंत्री बन गवा बाटी। हमका तो बस यही चीज से मतलब है। अरे हम कहित है जैसे चुनाव के माहौल चलत है, 2-3 महीना हम एसी वाले गाड़ी में घूम लेब, हमार घरे के 2-3 महीना खर्चा चल जाई। अब एसे आगे हम का लेब काका, तुहिन बतावा, आखिर घरे बैठा रहब, हम कुछ पाउब ना पाउब ना। एसे बढ़िया का ओकरे लोग के साथे थोड़ा माहौल में टहर लेत बाटी, इज्जत के इज्जत हमार बन जात है, हमार खर्चा के खर्चा चलत है। अरे एक बात इहो जान लियो भैया बनवारी, ई नेताजी ने जब चुनाव आवे वाला रहत तब अपने चमचा के बहुत मिलाए रहत हैं, और जान लियो कि अगर चुनाव हार गया न गलती से, ई जान लियो मारत मारत पिठिया तोहार लाल कइ देइहैं, कहिहैं सारे 5000 वोट बतावत रहे, पूरा ओटिया कहाँ गए? अरे ये चिरौजी काका, देखो हमार कॉन्फिडेंस ज्यादा नीचे गिराओ ना, हम बताइ दे रहे हैं। नेताजी जीतिहैं, चाहे जैसे जीतिहैं, और अगर हम देख लेब कि मान ला उनकर वोट घटत बाटे, उन हारे वाला बाटेन, दिल्ली के कटाओ टिकट और तुरंत निकल देब। 6-7 महीना तो हम देखाबे नाहीं करब ई अपने एरिया में। अरे हमहू जान लो नेताजी के साथ रहत रहत बड़ी नेतागिरी सीख लिहे बाटे, हमके नेतागिरी में केहू हराए थोड़ी नाहीं पाई। अरे ये बनवारी के पूत, भाग जाओ ना, तुम बता देना, बीसन बेलना मारत तोहर एकदम दिमाग से सही हो जाए, ठिकाने आ जाए। अरे ये बड़की, अरे काहे मारत हो भैया बनवारी के? अरे बनवारी कितना इज्जत है, नेताजी के साथे टहरत टहरत इतना इनकर इज्जत बन गवा है कि चाय के दुकाने पर अगर जान लो कि बैठ जाए, चाय वाला इनके बिना पैसा लेहे चाय पिलाए देत है, इतना इनकर इज्जत बाटे। और बतावा तू इनके मारे कहत बाटू, अरे ऐसे ना करो, अरे इनहू के कुछ इज्जत पानी है, अरे इज्जत पनिया रहे दो इनकर। अरे ए काका, बोलो ना, हम बता देने, आज इनके हम मारब जरूर, आज इनकर हम दिमाग एकदम हम ठिकाने कइ देबै। नेताजी के साथे टहरत बाटेन, चप्पल इनकर एकदम से नीचे से घिस गवा बाटे। ई जान लियो कि चप्पल ना ले पावत बाटेन, नेताजी इनका चप्पल थोड़ी ना दिवावत बाटेन, खाली अपने साथे टहरावत बाटेन, दू ठे समोसा इनके खियाए के पूरा दिन टहरावत हन। और खेते में पूरा के पूरा सरसों पूरा झरा जात बाटे। ई नाय कहत बाटेन कि ओके काट पीट ली कायदे से, अपन हम तेल सेल पेराई और कायदे से रही। बताओ, इन खर्चा चलइहैं कि नेताजी आए के हमार खर्चा चलइहैं घरे के? अरे नाही बड़की, अरे कैसन बात करत हो? अरे नेताजी तो 5 किलो चावल, 5 किलो गेहूं महीना तो देते बाटेन। अरे तोहरे कौन राशन के कमी बाटे भाई, हैं? खाए पिए कौन कमी बाटे? आखिर महीना तो देते बाटेन ना तोहके सभी के। अरे जब हम कहत है कि घरे बैठे बैठे राशन पानी हर एक चीज हमका मिल जात है, तब काहे जाए मेहनत करे, आए? काहे हम जाके अपन पसीना बहाई? हमरे आँखी के सामने से हट जाओ, हम बता दे रहे हैं, नहीं तो अधमरा बना के छोड़ब तोहे। तोहारी फ्री के राशन ना तोहके एकदम सोहदा बनाए देहे बाटे, यही जान लिया। यही के चक्कर में तू कतौ जाता नाही और कुछ काम धंधा नाही करता। ये तोहे कब तक चली तोहार फ्री के राशन ऐसे? अरे नाही बड़की, अरे बनवारी का ऐसे ना बोलो। अरे बनवारी जौन करत बाटेन तौन सही करत बाटेन। अरे जा भैया बनवारी जा, तोहार नेताजी इंतजार करत होइहैं, जा कड़ुआ तेल लेते जा, उनका गोड़ सोड़ मीजा कायदे से। दबावा, इतना बढ़िया मौका मिला है राजू, यहू छोड़ देबा बहुत खराब हो जाए, ऐसा मौका मिली ना तोहे दोबारा, जा।